अरे माई हो, अरे बपई हो, देहिया फूल पचक गए बा भइया, कनिहइया आइच होइ गे बा, गोड़वा अपंग होइ गे बा, मुँहा टेढ़ होइ गे बा, बहुत जोर देहिया में पीरा उठत बा, आँखिया से कुछ देखात नाई ना। नेताजी, आपके अँखिया मा मोतियाबिंद तो ना होइ गे बा? तोहरी मइया की ताय साले, हम साड़ी के ऊपर पहिने की ताय काठे के चश्मा बनवाई। हमरे मोतियाबिंद नाय भय बाय, ई मार के असर आय, जवन अब देखाय परत बाय। देहिया हमार कुरकुर होइ गे बाय, हड्डिया कुरुर मुरुर करत बाय, आँखिया से देखाव बंद कइ देहे बाय। अरे माई हो। नेताजी, हमें लागत बाय आपके बहुत विधिवत कुटाई होइ गे बाय। काहे हमें आपके कुर्तवा कुछ फटहा फटहा देखात बाय और लुंगिया बहुत ढील नजर आवत बाय। हवलदार भइया, लुंगिया ढील नाय ना, लुंगिया खुल गए बाय। ई तो कैसो यार वार कइके लपेटे है। बहुत विधिवत पेलाई होइ गे बा दरोगा साहब। अरे माई रे, पेटवा गुड़गुड़ात बाय। नेताजी, आप कैसे विधायक हैं? विधायक बनते जनता क हाथे पेलाइ गे। बेईमानी उमानी कइके ना जीता रहे? दरोगा साहब, हम बेईमानी कइके चुनाव नाय जीता हई, बहुत ईमानदार नेता हई। बस जीते के बाद थोड़िक लंठई कइ गएन है, बस वही समय जनता पेल के बहाय दिस। उ पेलाई पेलिस दरोगा साहब कि देहिया हमार फूल पचक गए। जनता का यतनी औकात विधायक जी कि आपका वोट दइके विधायक बनावे, एकरे बाद आपे से आँख मिलावे। अरे हमें ऑर्डर दइके देखा तो विधायक जी, जे सार आपका आँख देखाए बाय, ओके आँख निकार के हम गोटी खेलबाय। मुख्यमंत्री से हमरे प्रमोशन के बात कइ लिए, सारे के बुलडोजर ले जाके हम जनता घर ढकेल दिए बाय। हे टकलाहू हम गंडू, इधरिया लखा, इधरिया, इधरिया, हमरी ओरिया तनी देखा तो। जस तू सोचत हा वह मेल के जनता ना हियाँ के। हियाँ के जनता के तू बुलडोजर लइके जाबा घर गिरावे, तो तुहें पेल पाल के नेपाल पठाई दीहैं, और तोहार चड्ढी निकाल के तोहरे मूड़े में पहिनाए दीहैं, और तू कंफ्यूज होइ जाबा, तोहार मूड़ कौनी वार बा, तोहार गोड़ कौनी वार बा। चाहे जहाँ के जनता हुए, चाहे जत जनता हुए, दरोगा पुलिस से मुकाबला करब सबके बस के बात नाय ना। विधायक जी एक दाईं परमिशन दइके देखे तो, अपने मुख्यमंत्री से हमरे प्रमोशन के बात कइके देखे तो, सारे के हम बुलडोजर लइ जाए के हियाँ के जनता के घर गड़हा कइके दुआरे भीट बनाए दियब। बिना बार वाले होम गंडू भइया, तू तो बहुत काम के मनई देखात हा, तनी हरिया आवा। बतावा नेताजी। अगर हम तुहें परमिशन दइ दी और तोहरे प्रमोशन के बात मुख्यमंत्री जी से कइ ली, तो जौन कहत हा उ कइ जाबा? नेताजी, आपका हमरे ऊपर शक बाय? अरे, एक दाईं हमें परमिशन दइ के मुख्यमंत्री साहब से अपने हमरे प्रमोशन के बात कइ के देखे तो, एकरे बाद हमें एक पौआ पियावे, 1 किलो मुर्गा खवावे, जेके कहिए सारे के ओके घर ढकेल दियब, आ घर गड़हा कइ के दुआरे भीट बनाए दियब, लेटरिन की जगह बाथरूम, बाथरूम की जगह किचन शिफ्ट कराए दियब। हम बहुत चपराहा मनई है विधायक जी, हमरे मूड़े के बार ऐसे ना झरि ग बाय। तोहरे बात से लागत बा जौन कि तू शनिचर के दिने पैदा बा। भिलरवा। जी विधायक जी। लई जा सारे टकलुआ टोपिया है भुला है का, बनवरिया घर देखाओ। बनवरिये सार हमें सबसे ज्यादा मारे बाय। जैसी आपकी आज्ञा विधायक जी। टकलवा। बोला टोपियाहू। सब जने हमरे साथे चला, अब बनवरिया घर हमइन देखे है। ठीक है टोपी महाराज, चला, हमरे सब तोरे पीछे पीछे चलत हई। बनवारी बच्चा, अब तोहार पेलाई पक्का है। परन के है भइया हम कि जब तक बनवरिया पेला न जाए, तब तक हम अपने पेटे गैस न निकारब। पेट भले हमार फाट जाए। अरे दादा रे, बहुत जोर घाम होत बा। बहिनी आलू बीनत बीनत हमार डाँको मिलाई गे बा। पगौती कटऊ बनियरियो टनियरियो पता न कानी कहाँ मरत है। हमें त खेतन देखाई नाय परे। कौन कहती है दीदी, जीजा बहुत मुरहा मनई है, जहाँ देखा वहीं वो मुरहिए करा करत है। काम करे के उनके बिल्कुल मनई नाय कहत। अब खेते मनई लाग है, आलू खोदी जाती बाय, हमहू तो बाझ बाझ मरत हई, लेकिन वे मही सुबेरे से एक्को दाएं देखाए नाय परे। पता न कानी कहाँ गल छर्रा उड़ावत है। पगौती काटा बनवरिया बहुत चपरहा बाय बहिनी। जब से एसे हमार बियाह भा बाय, कराही चढ़ाए चढ़ाए भूज डारत बाय। जिंदगी नरक बनाए देहे बाय बहिनी। अब कहा सुना पगौती काटा एक्को मानत नाय, अपने मन कुल कमवा करत है। हम कुछ कह दी थी तो ऊपर से गुर्राबो करत है। खोट तेरी बनवारी साले का। फटहा पैजामा पहिनाए के कठपुतरी बनाए के होली के दिने नचाई। बाहर निकल साले, कहाँ छुपा हइस? दीदी, यही तो पुलिस वाले हुए। हमरे सब पुलिस वाले होई। बनवारी कहाँ है? जल्दी बुलाओ उनका। उनका फांसी होए वाली बाय। वो इतना बड़ा गुंडा होइ गा है कि चड्ढी में बेल्ट लगा गुंडई करता है, खुद का माफिया समझे लागा है, विधायक जी के ऊपर हाथ उठाए दे हैं। बहिनी, ई का कहत बाय दहिजरा, बनवारी के फांसी हुए वाली बाय। दीदी, हमें बहुत डर लागत बाय। डर के मारा हमार देहिया गुर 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 कांपत बाय। अरे दीदी हो, जीजा के हमरे फांसी होइ जाए। कारण ना करा, कारण ना करा, बुलुक्का दई दई ना रोवा। जल्दी बताओ बनवारी कहाँ है? बनवारी के फोन कइके बलुआओ, नाहीं दरोगा साहब बंदूक ले खड़ा है। अब्बे ऑर्डर दे दिया तो तोहरे दोनों जने के दगदगाई दिए हैं। अरे माई हो, टोपियाहू भैया, हम जानित ना पगौती काटू बनवारी टनवारी कहाँ है। हमरे सब भैया यहाँ आलू खेते मनई लगा के आलू खोदत हई, वो सुबेरे से यहाँ देखाए नाय परा है। बुढ़िया झूठ बोलती बाय, सही बतावत ही ना है ना, लागत बा एका का गोली दिए के परे। दरोगा साहब, हम आपके आगे हाथ जोड़ते ही, आपका जूता पालिश करते ही, चड्डी छाटत ही, गोली न चलइहैं दरोगा साहब, गोली न चलइहैं। हमरे सब बिल्कुल सही कहत ही दरोगा साहब, हमरे सब ना जानित हमरे जीजा कहाँ है। ई बुढ़िया ऐसना बताए कि बनवारी कहाँ है, एका एकाक फैट दिए के परे। ई बहुत चपरही बुढ़िया बाय। अरे माइयो, पेटवा हमार फाट गा। बता बुढ़िया, बनवारी कहाँ है? नाहीं त अब्बे तोहार मारत मारत लीद निकाल लेबै। टोपियाऊ भैया, हम आपके आगे हाथ जोड़ी, आपके दाढ़ी चोली, आपके मुँह झैंकी, आपके बरौनी उखारी, हमरे सबका न मारा। हमरे सब सही में ना जानित भैया कि बनवारी कहाँ है। टोपियाहू भाई, इनके सब यस आसानी से न बतइहैं कि बनवारी कहाँ है। एक फैट और दिया तो। अरे माइयो। अरे दादा रे, थुथुनवा टूटी गा। नपुंसक नामर्द साले, मर्द के ना रहे पे मेहरारू पे हाथ उठावत हा। चुलबुल के पापा, मारा पगौती काटे का। ये पगौती काटा हमसे उल्टवासी बतियात रहा, छिनरी बुजरी करत रहा। हो देखा मोटका का, हमहे ते के सुसकत रही, बुलुक्का दे दे रोत रही। अब बनवारी कौते शेर होइ गए हैं। दरोगा साहब, फायरिंग शुरू करा, मारा सारन का गर्दा होइ जाए, जौन होए देख लियब, सरकार आपन यहाँ है। खोड़ तेरी दरोगा दरोगी नेता नेती साले, भाग जा जाया नहीं साले, आलू खवाए खवाए मारब, पेट चल जाए, हगत हगत मर जात जाबा। दरोगा जी अब खड़ा होइके टुकुर टुकुर लखाना, फायरिंग शुरू कइ दिया। ई सार बुढ़वा मूड़े प आलू धरे अपने आप का बहुत बड़ा माफिया समझत बा। अरे माई हो। तोहरी सुखे की मलकिन का सारे हम घुरौखिया के चाट खवाई, बंदूकिया लेके खड़ा है, सारे का फोटो खिंचावे के ताय, काहे ना फायरिंग शुरू करते आ? ठीक है बनवारी भैया, शुरू करत हई, लेकिन तुहू आपन मशीन गन निकाल लिया, हमरन भरोसे ना रहा, हम अकेले कहाँ तक लड़ पउबे? हवलदार! जी साहब। रुका ना, रुका ना, दगदगाए रहा धई के। मारा सारन का गर्दा होइ जाए, हमें तुम्हें प्रमोशन मिले के बाय। तोहरी प्रमोशन के मइया का साले हम दइया याद कराए दी। तू हमरे सामने टिक न पउबा, हम मशीन गन लेहे हई। दरोगा साहब, ठोके रहा, ठोके रहा, बराबर ठोका, मारा सारे क बनोरिया गर्दा होइ जाए। ई सार बेंदुर काड़े भुइलही आँख ले, बहुत लिबिर लिबिर बतियात बा। हो देख बहिनी, पगौती काटे टोपियावा का, पगौती काटा टोपियावा हुआँ अड़ौन लगाई के चिबिल्ली छाँटत बा। चिबिल्ली छाँटत है दीदी, तो छाँटे दिया। आप पर पगौती कटौत कुल चिबिल्ली हेराए जाए। ये जीजा मशीन गन चलाए देहे हैं। धक धक धक। मारब सारे आज तोरे सबके चड्ढी झांगिया पैजामा कुल फाट जाए। बनवारी मशीन गन लेहे हैं। चुलबुल के पापा, एक दाँय पगौती काटे टोपियावा के ऊपर निशाना लगाई दिया तो एकदम साध के सही जगह लगाया, ताकि पगौती काटे के बियाह ना भवा और जिंदगी में होबो न करे, जिंदगी कुंवारे मर जाए। ओ टोपियाहू बच्चा भागा, हम निशाना तोहरे ऊपर लाग गबाय और तोहार अंत पक्का है। अरे माई हो, ई तो सार बनवरिया एकदम साध के हमरे मेन जगह निशाना लगावत बाय, हमार जवानी नष्ट करइया बाय। दरोगा साहब, दागा दागा, रुका ना, और ना दागी पावत पाद पाद गंधुआए दिया, मारा सारन का बेहोश हो जाए, भाग लिया, हमें जीतब बहुत मुश्किल लागत बाय। टोपियाहू भइया, हमहू कोई जनाए पड़त बाय, भागे हमें तुहे पड़ता समझ में आवत बाय। चला हमहू तू भाग चली। काहे भाग यहाँ? रुका रुका, परसदवा ले लिया, तुहे सारे हम खेद के दागब। बनवारी भइया, खेदे ओदे के बात ही ना करा, जे बचा बा यही देखा, निशाना लगाए के अंटिया के मार दिया सारे का, दू जने बचा है गर्दा होइ जाए। ठीक है छेदी काका, कह दिया त हाथ अंटिया दिया थई। बनवारी भइया, साध के मारा सारन के आँख कंजई होइ जाए, टंगरी टूट जाए, लंगड़ होइ के बैठे। दरोगा साहब, गोली चलाउब बंद करा, मेहरारू के मुहा गेद के धारक याद करा, अब भागा हियाँ से, हम जीतब बहुत मुश्किल देखात बा। हवलदार, जल्दी भागा। खोट तेरी हवलदार दरोगा का सारे, हम तो तोहरे दुनो जने के मर्द समझन, तो तोहरे दुनो जने गड़खुल्ला निकरे।